जहाँ देखो तहाँ दिखता नहीं, जहाँ मत देखो वहाँ दिखता है। क्या माजरा है पता नहीं, हम कैसे बताएं अब इनको। का यार सुमित भाई, का देखत है, तोहका दिखात नाहीं है? कुछ ना, तलबो में लखत रहे। का, केका लखत है, के दिखात नाहीं है? केका लखी, जेका लखे के चाही। अच्छा, का भा, किस बहुत नीक गाना उना गावत है संवरिया में बैठ के? जौन टूटा फूटा वो गावत है, असली में बहुत गर्मी पड़त बा और घरे से खेत जात बाटी, कैसे पैसों से कमाए के बा ना। वो भट्ठा पे करे सारे सही से पैसे ना देते न, चार पाँच पैसे दे दिए बस। का भट्ठा के चक्कर में पड़ा है, चला जा बाजार शहर कमाई आवा। शहरवा यार ना जाब, घर तो देखे के पड़त ना। तहार घर गिरे जात बा का, जौन घर देखत है? गिरे के बात ना है। तो? घरा लड़के बच्चे बाटे, मेहरारू बाटे, वही खातिर ना जाते ही। चला जा ना, हम देख लेब ना। लौलाई जगह एकदम। और का? वही खातिर के परदेस ना जात। आज तक लड़की के भरोसा ना रहत के साथी का कह दे, हमें का पता तू सब ऐसे होबे। अरे कैमरा लगा के चला जाए ना, लाइव देखे। यार, तू मजाक जिन कर, ठीक है, हम नो, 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 नो। सहारे गाना गाओ, जिन टूटा फूटा गाओ, जिन। तब गाओ वहीं टूटा फूटा। चलो। कहा तो सब हम देख लेब तब। अच्छा, ये बताओ यार, तू अपने मेहरारू मयात है? वो तोहका मयात कि नहीं? यार, हमें तो मयात बहुत होका, बहुत जोका मयात, लेकिन वो हमें मयात ना कनी क्या करे। जब हम भट्ठा से आओ काम करके, वो मतलब सोचे थे अपने पिया जी के हम दी और खाना पीने और सब कुछ गोड़ में चाहिए ना। कुकरी ले बढ़ी रिमोट और टीवी देखे शुरू कर दिए। पिया जी, नपोर जी, कुमकुम भाग, देश भर के ये रिश्ता क्या कहलाता है, नपोर देश भर देखी, छोटी बहू, गोपी बहू। तो हम का, हमें बहुत हमें खराब लागत है। तो ओका छोड़ दे ना। यार, छोड़ तो छोड़ दी, लेकिन जौन दो लड़कियान बात उनका मुँह न देखे के परत हम मैंने, और देखे के बात नहीं, रुक जाए ना, हम का दूसरा शादी नहीं कर ली। बाटिन। झेलत है यार। सही बताओ तही। कैसे तू छोड़ दे यार, इतना झेलत है, लड़कियन के बस हथवा ले लिया और उनका छोड़ दे। छोड़ तो दीत, लेकिन जौन दो लड़कियन कहत ही बाटेन, जब भट्ठो पर लड़की ना रहेन, कहत रहेन शादी कर लिया, हम कहे, ठीक, हम कर लेब, लेकिन अब हम यहाँ तो ना, ओकर घर वाले का अपने एक में रखे बाटे, का करबे लेके हम। अच्छा, अच्छा। चलो, ठीक है। बहुत परेशान बाटी। हाँ यार। चलते ही, चला ना।